इनका तनी ध्यान से देखा जा भैया, ये यूपी के शान और देश के भविष्य है। का बा बे? जौन 10 बजे वहीं सोए के उठा तू। वीडियो रहता है। और का? सूरज यार, एक बात जानता यार? बतउबे तब जनहीं, बिना बताए जान जइहें। एक बात बताई, तू बीच में जिन खोदा करा, समझे? किनारे खोद देवा करा यार। हाँ यार, बात है। इस तो यार भैया सड़ुआइन से बतलात ही, नेटवर्क को आवाज ना पकड़ता है। का भा रमेश भाई? नेटवर्क ना पकड़ता है यार आज। अरे तो यार, अपने तू थाना रिपोर्ट लिखवावा ना जाके। भाग पहले में से। ए, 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 कैसे? कैसे करत? एक तो यार सुबह से एको बोहनी ना, सब उधारी वाले। हाँ भैया, बताओ कौन कपड़ा दिखाए भैया? कपड़ा ना चाहिए यार, लाइट ये खूब लागा है कि सेल्फी लेके रहा। ए, अरे भाई। सौरभ भाई, मैं फेसबुक अकाउंट बनाई दे यार। फेसबुक का चलावे आवत है? अरे ना चलावे तो अबे चलाएंगे, पीछे में बैठ गया बब्बा। भाग यहाँ से पहले।